या देखो हमार बिटिया फिर से हम माई के अपने फोटो उठाए के फिर से रोवत ही। जब देखी तब रोते रहत अपने महतारी के फोटो उठाए के। ओकर महतारी के बहुत जरूरत रहा, बहुत जरूरत। इही से जीव के जरे जाए के हम दूसर बियाह कर लायन। अपने बिटिया के महतारी के कमी दूर करे के नाते हम दूसर बियाह कर लायन। बस हमार बच्ची खुश रहे, वही खुशी में हमारा खुशी है। बच्ची, ए बच्ची, ए देख तोरे कत्ती हम का लाई। आई गे बाबू, का लाए हमरे कत्ती? आई के हुए बाबू, ई का ले आए हो? या तो बच्ची तोहरे कत्ती हम लेके आए हैं। तुम्हें अपने माई के बहुत याद आवाला ना, तो इही से बापू ना उ इंतजाम कई दीनी। अब माई के उतना याद ना आई, इही से हम ई बियाह कर लाए हैं। देखो, तोहार हम माई ले आए हैं, माई। अरे बापू, ये हमार माई हुए? हाँ, बताओ हो, बताओ हो। हाँ, हाँ हो बच्ची, हम तोहार माई हुई, दूसर की माई। ए बापू, का ये हमें हमरे माई जैसन प्यार करिहैं? हाँ बच्ची, माई जैसन प्यारो करिहैं, खनवो दीहैं, कपड़वो धोइहैं तोहार, तोहार सेवा सत्कार करिहैं, तुम्हें पढ़ाइबो लिखाइबो करिहैं, तोहार हर एक काम करिहैं। हाँ, ई से तो हम माई लेके आए, जौन तोहार माई के कमी दूर होई जाए, तुम्हें अपने माई के याद ना आवे उतना, ई से हम माई ले आए। लेकिन बापू, ई तो हमार असिल की माई नाई हुए ना? नहीं, असिल के माई हुए, रूप लई लीनी। हाँ, काहे कि उ माई तो चली गई दुनिया से, तब अब फिर से आवे के रहा तोहरे कत्ती, आवे के रहा ना मन है, इतना तू रोवे ली, छटपटा ली, हरदम फोटो देख देख के परेशान रहा ली अपने माई के, तो इसे ना दूसर जन्म लेके ई रूप में तहार माई आई, तहार असिल के माई हुए बहिनी। और ऐसे इन्हीं का अपन माई कहियो, इन्हीं माई समझियो, और इन्हीं तुम्हें माई जैसन प्यार करिहैं, और केउ नाई कह पाई दुनिया में। सही बापू, ये हमार माई हुए, हमार माई आई रूप लइके। ई तो बहुत खुशी के बात है, हम जानत रहन कि हमार माई एक ना एक दिन जरूर अइहैं। हाँ, हमें इसे छोड़ के नाई जा सकतिन, हमार हक नाई छीन सकतिन। हमें हमरे हिस्सा का प्यार दुलार हमार माइये दे सकतिन। हमार माई अइहैं, अब आखिर उ दिन आई गए जन हमार माई आई गई, हमें वापिस मिल गई माई। सही में बहुत खुशी मिला अपने बच्ची के इतना खुशी में देख के। जब देखत रहा तब मुँह उदास कइके बैठी रहत रही। अब महतारी पाई गई ना, खुश रही। ए सुलेखा, हमें माफ कइ दिहो, तोहरे दर पे हम केहू के लावे नाई चाहत रहेन, इतना दिन बीत गए रहा, लेकिन हम अपने बिटिया का एक दुख नाई देखे चाहत रहेन। ई से हम मजबूरन हम दूसर बियाह कइ लिहन, हमें माफ कइ दिहो सुलेखा, माफ कइ दिहो हमें। बस ई तोहरे बिटिया के खुशी के नाते हम किहन, नहीं तो हम कबो ऐसन कदम ना उठौतन। एकरे सिर्फ खुशी के मारे किहन, माफ कइ दिहो सुलेखा। छोड़ा बच्ची, छोड़ा, चलो, चलो घरा में, तोहार माई ना थक गई ही एकदम, चल के आई ही उतना दूर से, तो अब ले नहीं चलबू घर में? अब हाँ, चलो हमहू के लाई चलो, अपन घर वर दिखाओ, छोड़ो अब। अरे मम्मी, चलो हम दिखाई, जैसे छोड़ के गई रही हूँ ना, वैसे का वैसे है। हाँ, कुछ नहीं बदला है। चलो हम तुम्हें दिखाई, कितना तोहार हम, जितना सामान रहा, जितना हर चीज रहा, सब कुछ संभाल के रखे हैं मम्मी। चलो, चलो दिखाई तुम्हें, आओ। हाँ, हाँ, चलो। चलो दादा, हमहू निश्चिंत होइ गए हैं। हमरे बिटिया के ओकर माई मिल गई और हमहू के खुशी मिल गया है, काहे से हमरे बिटिया के खुशी में ही हमार खुशी है। अब हमहू चाहे जहाँ निश्चिंत होइ के रह सकित है। वह सोचत रहन कि केकरे लगे बिटिया के अपने छोड़ के जाई, कहाँ जाई छोड़ के, जैसे हम चार पैसा कमाई पाई परदेस जाई के। बिहान के हमरे बिटिया के पढ़ाई लिखाई के कुछ हम बनावे चाहित, ओकरे हाथे पैर खड़ियावे चाहित है। हाँ, ओकरे बाद में बियाहो शादी करे के रुपया पैसा के बहुत, बहुत ज्यादा जरूरत लागी आगे चल के। अबही छोट ही नाहीं समझ में आवत है, बड़ा होई तब समझ में आई कि कितना रुपया पैसा के जरूरत लागत है। तो अभी हम निश्चिंत होई के चाहे जहाँ काम काज कर सकित है, अपने बिटिया के पढ़ाई लिखाई सकित है। हाँ, काहे कि हमार सुलेखा मरते मरते हमसे वचन लेके गई रही कि हमरे बिटिया के इतना पढ़ाओ, इतना पढ़ाओ कि अब ओका अपने बल पे खड़ा कर दिहो। हाँ, ओकर ध्यान रखेउ, ओकर हर खुशी, हर जरूरत पूरा करो। ओकर सपना है कि हमरे बिटिया आईएएस ऑफिसर बने। तो यही से हम सुलेखा के सपना भी पूरा करे चाहित है। तो ओकर कत्ती बहुत पैसा के जरूरत लागी, इसे हमें परदेस जाए पड़ी कमाए, कमा कमा वहीं से पैसा भेजा, हमार बिटिया पढ़ी। 5 दिन बाद। ए सुभावती, हम जाइत है ना, हमरे बिटिया का ख्याल रखियो, ठीक है? हम वहाँ से रुपया पैसा भेजा करब, हमरे बिटिया का अच्छे जगह ही नाव लिखाई दियो और अपन बढ़िया से एकर ध्यान दे के पढ़ाई करायो, ठीक है? ओकरे बाद में कोनो टेंशन फिकर ना करियो, लड़कन का ध्यान दियो और अपनो ख्याल रखियो। ठीक है जी, आप चिंता ना करो, आप आराम से परदेस कमाओ, हम यहाँ सबके ध्यान रखब, अपनो ध्यान रखब, बच्चियों के ध्यान रखब, ठीक है जी? वहाँ अपन ध्यान रखियो, जाए के खाए पिए के ध्यान रखियो और टाइम टाइम से फोन वोन कर लिया करो, जाने ले जीव लाग रहा था हमार, तो यही से फोन कर लिया करो, पहुँचते फोन करो, बताई दी था। ठीक है सुभावती, हम जाते ही फोन लगाई, ठीक है? चलित बाटे हम। बाबू! अरे हमार बच्चा। जल्दी आयो बाबू, हमें तोहार बहुत याद आई, बहुत याद आई बाबू। हमहू का हमरे बच्ची का बहुत याद आई, लेकिन अब का करी, जाए परत है, थोड़ा मजबूरी बाटे बच्ची। तोहरे पढ़ाई के लिए पैसा नाहीं होइ पावत है, और तुम्हें हमें आईएएस ऑफिसर बनावे का ना, कलेक्टर बनावे का, कलेक्टर। तो यही से हमें जाए परी कमाए, नाहीं कमाब तो तू कैसा आईएएस ऑफिसर बन पाइबो, बताओ? अच्छे जगह तोहार नाव लिखाई दिए तोहार माई, ओकरे मने अच्छे से पढ़ाई करियो मन लगाई के, ठीक है? और बापू का ना भुलाइयो अपने। हम जल्दी आई वापिस, अपने ध्यान रखियो और खेले वेले ना जाइयो, ये अपने मम्मी के साथे रहियो। ठीक है बाबू, हम अपने बापू के लाडली बिटिया होई ना, तो हम अपन अच्छे से ध्यान रखब। हाँ, अब माई के साथे रहब, कहूँ फालतू इधर उधर नहीं जाबे, पढ़ाई करब ध्यान से मन लगाई के। बापू, अपन ध्यान रखियो तू, ठीक है? हमार बिटिया कितनी समझदार ही। ठीक है हमार बच्चा, हम जाइत है। हमार बापू चला गए, बापू का बहुत याद आई, हमें बहुत याद आई। आज तीन रोज होई गए, अबही तक बम्बई पहुँच जाए के रहा और फोन हो कई दिया के रहा उन्हें, लेकिन अबही तक फोन नाई करीन। आखिर काहे नाई करीन? हमार जियरा बहुत घबरात है, फोनो लगाई थे नाई लागत है। पता नहीं पहुँचा होइहैं कि नाई पहुँचा होइहैं। कहे रहन पहुँचते फोन करे, पहुँचा होतिन तो फोनवा जरूरे लगावतिन हमरे लगा, काहे नाई अबही तक लगाइन? ई केकर फोन हुआ? देखी, अननोन नंबर फोन करत है, देखी के हुआ। हेलो, हाँ, हाँ, हम सुभावती बोलित है। हाँ, उन्हीं का मेहरारू हुई। हाँ, ये अब का कहा जाता है? ट्रेन में उलट गए? हाँ, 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 वो कैसन है? नहीं रह गए? का होई गए ना? अरे, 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 अरे माई, हे माई, का होइगा माई? हे माई, माई आओ, हे काहे रोवत हो माई? हे माई, का होइगा माई? सब तही आओ, सब तोरे नाते कुल बा, तोरे नाते कुल बा। अरे माई, तोरे नाते बा। माई, हे का हमरे नाते माई बा? हम नाई जान पाई थे माई, आप काहे रोवत हो इतना? हे का होइगा? हे माई, बताओ माई, हमार जीव बहुत छोट होत जात बा माई, का होइगा? तुहर बापू, तुहर बापू ए दुनिया में नाई रह गए। और ये सब तुहरे कारण बा सब। जात रहे तुहर बापू, तही टोके रहे। लेकिन हम कुछ बोला ना रहन तुहरे बाबूजी के वजह से, लेकिन तही टोके रहे। उनका ट्रेन उलट गए, मर गए तुहर बापू, मर गए। माई, ए काउ कहत हो? ए काउ कहत हो हमार बापू? हमें छोड़ के ना जा सकत ही। हमार बापू हमें छोड़ के ना जा सकत ही। हमार बापू ना जा सकत ही। चला गइन, चला गइन, छोड़ काहे? तो का तो गइबे करी ना महू का। अबही हमार नया नया बियाह भय रहा। दसो पाँचो दिन नाई बीता। तोर बापू हमें छोड़ के चला गइन, चला गइन। तोरे नाते सब बा, सब तोरे नाते बा। हम तोका कब्बो, कब्बो नाई माफ करब, कब्बो नाई। ते हमार बिटिया कब्बो नाई हो सकत है, कब्बो नाई। ते हमार सुहाग उजाड़ लिहे, हमार मांग सूना कइ दिहे। हमार मांग ते पोछ दिहे, तही हो। अपसगुनी हुआ ते अपने माई खाए चबाई लिए, और हमरे मर्दे के टोक के मार डाले। तही हो, तही हो सब, सब तही हो। हे माई, ई तोके का हुआ था? ई तोके से बाबू मर गइन? हाँ, हमें छोड़ के चला गइन। नाई, हमार बापू हमें छोड़ के ना जाइए, ना जाइए हमार बापू। हमें विश्वास है कि हमार बापू एक दिन जरूर आइए। हमें वादा करिनी कि हम आइब जरूर। हमें छोड़ के कहूँ नाई जाइए हमार बापू, कहूँ नाई। बापू! नाई आइए तोर बापू कब्बो, कब्बो नाई आइए। और तोका बचावे भी नाई आइए, इतना समझ ले। अब देख, अब देख सौतेली माँ के कहर देख। ई हमार मांग पोछ दिहिस। एका हम अब कब्बो, कब्बो नाई माफ करब कब्बो। अपन कब्बो बिटिया न समझब कब्बो। 20 दिन बाद। यह देखा माई के, बाप के वार खाए चबाए के या बैठ के पढ़ाई करत ही। कलेक्टर बनिए पढ़ लिख के, कलेक्टर। कलेक्टर बनबू पढ़ लिख के? हाँ माई, कलेक्टरवे बनब। हाँ? काहे कि हमरे बापू का सपना रहा कि हम कलेक्टर बनी, हमरे माई का सपना रहा हम कलेक्टर बनी। तो हम इतना पढ़ाई करब, इतना पढ़ाई करब कि हम दोनों जने का सपना पूरे कर दिया, ई कलेक्टर बन के। जब हमार बापू लौट के आइए ना, हमें कलेक्टर के रूप में देखिए तो हमार बापू खूब खुश हो जाइए। हाँ, कहिए हमार बिटिया बहुत होनहार रही, जौन अपने बापू का सपना, अपने माई का सपना पूर कर दीस। ई से हम बैठ के माई पढ़ी तहे देखो, और खूब पढ़ाई करब। नाई जरूरत है पढ़े लिखे का। आई तहार बापू ना जौन सपना सजाए के तहार बापू लौट के अइहैं, कब्बो ना अइहैं, जिंदगी में नाई लौट के अइहैं, जिंदगी में। हाँ, और हमें कौनो जरूरी ना है कलेक्टर कलेक्टर बनावे का है, और ना तुम्हें बने का है। ना हमरे पास इतना पैसा है और ना ही हम तुम्हें पढ़ाए पाए, जानी कि नहीं? चलो घर का काम काज करो, बर्तन माजो, खाना बनाओ, चौका करो, ई कुल काम करो, ई कुल पढ़ाई वढ़ाई ना करो, जानी कि नहीं, समझत हो? या माई, अइसन काहे कहत हो आप? हम उहो कुल करवाइब, तोहार हथवो बटवाइब, लेकिन हमें पढ़े दियो। हम चाहित है कि अपने बापू का सपना, अपने माई का सपना पूर करब। हमार बापू लौटिए। बस, अब एक लफ्ज नाई मुँह से, हाँ ना, मुँह तूरी दिया। हाँ, अगर बोलबो तो वो झोंटा उखाड़ के यहाँ पे मारब। अगर हमरे मार से बचा चाहत हो तो जाओ, गाय भैंस ले जाओ, चरवा लाओ, ओकरे बाद में दूध दुही के निकालो और खाना पानी बनाओ, चूल्हा बर्तन करो, जाओ घर के साफ सफाई करो। ई पढ़ाई बिल्कुल हम देखी ना तोका करत, जान लिहे। हाँ, नहीं फिर ऐसन मार मारब ना, फिर कहूँ के मुँह दिखाए लायक नहीं रह जाबो, के चिन्ह ना पाए कि हाँ तू ही हो। ठीक है माई, जैसन आपका इच्छा। हाँ जा, जा दूसर काम कर। अब हम एक्कौ घर के काम नहीं करब, तहीं सब कुछ करे के पड़ी। हाँ, ये हमार सोहाग छीने है, सोहाग। अब ओकर कीमत अब तोका चुकावे के पड़ी। हाँ, जा, जा अपने कामे पे लग, चल, निकल यहाँ से, हटाओ कॉपी किताब, नहीं भाई, सुलगाई देबै, अब माचिस लगा के बार देबै, नहीं, चली जाओ लइका। ठीक है माई, ले जाई थे, नाई पढ़ब माई, नाई पढ़ब। ए डॉक्टर साहब, देखा जाए हमरे माई के का होइगा। अचानक हम बर्तन माजत रहन, वही अचानक हमार माई अंगनवा में गिर पड़ी, देखा जाए का होइगा। हम बहुत परेशान, हम अपने माई के ई हाल में देख के, देखिए जाए डॉक्टर साहब। बेटी, कुछ नहीं हुआ है आपकी मम्मी को, मैंने चेकअप कर लिया है। आपका भाई या बहन आने वाली है। ये का कहा जाता डॉक्टर साहब? भाई, बहिन आवे वाली ही? हाँ बहन जी, आप दो बच्चों की माँ बनने वाली हैं। आपके पेट में 5 महीने का जुड़वा जुड़वा बच्चे रेंग रहे हैं और आपको पता ही नहीं चला। आप 5 महीने के बच्चे की माँ बनने वाली हैं, वो भी दो बच्चे की माँ। 5 महीने का? हमें पता नहीं है कि 5 महीने का हमरे पेट में लड़का है, वो दू दू ठो। अरे मोरी मैया, अब तो हम दवाइयो यो नहीं खा सकित, गिराऊ नहीं सकित है। हम बापुओ नहीं रह गए इनके। अब का करी, अब तो हमें पैदा करे के पड़ी। ठीक है बहन जी, अपना ध्यान रखिएगा, मैं चलता हूँ। कुछ दवाइयाँ लिख दी है मैंने, उसको खाते रहिएगा, आपको वीकनेस नहीं महसूस होगा। मैं चलता हूँ। ठीक है डॉक्टर साहब। ये हमार भाई बहन आए वाली हैं, ये। आज तोहरे लोग के बापू होती तो कितना अच्छा रहत, कितना खुश होती तोहरे दोनों जने के देख के। हाँ, दुई जुड़वा बेटवन के हम महतारी बन गए, उनके ई खुशी तो कहूँ समाए ना रहत। लेकिन सब ई कुलच्छिनिया, ई भतार काटी छोड़ लीस, हमार शौक सिंगार, हमार सिंदूर, आ तोहरे सबके बाप के साया छीन लीस, सब कुछ। ये न तो एके होती वही दिन, ना ही एकर तोहरे लोग के बापू ये दुनिया से जातिन। माई, आप काहे नहीं समझते हो? बापू का कुछ नहीं बा, बापू एक दिन जरूर अइहैं। सही में भगवानवा के जेका उठावे के रहा, तेका उठाई नहीं पाई। पहले तो एका हमरे कपारे पे की उठावे के रहा, कुलच्छिनिया का है। हाँ, और हमरे मर्दे का उठाई ही है। जब देखा तब आए के मुंह पे खड़ी रहती, परेशान कइके धइ दी सी। कहूँ जातो नहीं, घर द्वार छोड़ के भागी जाए। हाँ, मना कहा तो कहूँ आश्रम आश्रम में ले जाए के छोड़ी आई। हाँ, लेकिन अपने लगे न राखी। माई, आप ऐसा ना कहो माई, बापू कहिन कि जब तक हम ना आए तब तक माई के पास रहो। हम कैसे आश्रम में रह पाई माई? हमें ना छोड़ो आश्रम में, हम तोरे लगे रहब। का जरूरत हमरे लगे रहे का? हाँ, हमरे दू औलाद होई गइन, अब इन्हीं के सहारे हम जिंदगी काटब, तोरे सहारे नहीं, समझे कि नहीं? चली जा यहाँ से, नजर उठाई के मेरे सामने से भागी जा, नहीं तो हम न जाने का कहे बैठी। इतना मार मारब तुम्हें ना, इतना मार मारब कि जाने लिहो। और रोज मारी था, रोज इतना झोंटा नोच नोच मारी तो तोरा एहसास नहीं पड़ा था। काहे नहीं भाग जाते घर द्वार छोड़ के? भाग जा ना, काहे रहा मेरे साथे? हे माई, आप हमें चाहे मारो चाहे मार डालो, लेकिन हम तोहरे ही साथे रहब माई। काहे कि बापू कहिन कि माई के साथे रहो, कहूँ ना जाओ यार वार घूमे टारे। तो माई हम कहाँ जाबे तुम्हें छोड़ के माई? बापू का हम मान करित है, बापू का सम्मान करित है। बापू अइहे तो कहिहैं, "ओ, मैं बिटिया कहाँ चली गई?" तो ही नाते हम माई तोरे ही लगे रहब। तुम्हें चाहे कतनो मारो, चाहे हमसे कतनो काम कराओ माई, लेकिन हम तोरे ही लगे रहब माई, तोरे ही लगे। नाई सुधरी, नाई सुधरी, नाई छोड़ के जाई, हमरा कपारे पर छाती फौरी लगाई। अच्छा देख लियाओ, जाई दिन रहबू हमरे साथ ना, सुख से नाई रहे दिया भाई। हाँ, जीना हराम कइ देब, हराम। हे माई, हमें बाबू के दे दियो, खिलाई ले। छुए ना, दूरे रहे हमरे लड़कन से, दूरे रहे, बस कह देता है। हाँ, नजर उठाए के ना देखे, ये तोर भाई नाई हुआ है, तोर भाई नाई हुए हैं रे। हाँ, ये हमार बच्चे हुए, हमार औलाद हुए, तोर भाई नाई हुए। जा, जाके खाना पानी बना, जा, भाग, भाग यहाँ से। खाना पानी जाके नीक के बनाए के, आज अच्छा खाना बनाए ना, बहुत मारब। हाँ, और साफ सफाई कइ दियो, कपड़ा लत्ता पड़ा वो धो ढा दे, और अब हम एक्को काम नाई करब, अब सिर्फ हम अपन लड़कन के देखब, सारा घर के काम काज सही करे धरे के बस। हाँ, अब जब खवाइब तो कसर निकाल के छोड़ब, इहो जान लियाओ। हाँ, जल्दी भाग नाई जाबो तो ठीक देखा करो का करी था तोरे साथे। जग में माई बिना केहू सहाई ना होई, केहू केतनो दुलार बाकी माई ना होई। 20 साल बाद। केहू केतनो दुलार बाकी माई ना होई, केहू केतनो दुलार बाकी माई ना होई। आज 20 साल बीत गए, हमार माई कब्बो हमें माई जैसन प्यार कब्बो नाई करिस। हमार बाबू कहत रहेन कि हमार माई के दूसर रूप हुए, लेकिन हमार माई होती तो हमसे बहुत प्यार करती। हमार माई हमसे प्यार बहुत करत रही, त ई माई हमसे काहे नाई प्यार करती, काहे? ऊ सिर्फ धोखा रहा, ई हमार सौतेली महतारी हुई से हमसे प्यार नाई करती, लेकिन हम इन्हें दिल से अपन माई माने हन और हम हमेशा इनसे प्यार करब। हाँ, भले से हमार असली महतारी नाई हुए, हमार बाबू कहानी सुनाए रहे, हम विश्वास कैले रहे, लेकिन हम जान गए हन कि हमार असली महतारी नाई हो, सौतेली महतारी हो, लेकिन हम तब्बो अपने असली महतारी से भी ज्यादा अपने ई माई से प्यार करीत है। बस हम इहे उम्मीद लगा हन कि एक दिन हमार बापू वापिस अइहैं और हमें हमरे माई से कहिहैं कि हमार बिटिया से खूब प्यार करो, खूब दुलार करो। हम अपने माई के प्यार बिना बहुत तरस गए हन, बहुत तरस गए हन। हमें विश्वास है कि हमार माई हमें छोड़ के चली गई, पर हमार बापू हमें छोड़ के कब्बो नाई जइहैं। कहीं ना, हम जल्दी आइब। हमें उम्मीद है कि हमार बापू अइहैं। हमरे बापू कुछ नाई भा है, कुछ नाई। हमार बापू जल्दी अइहैं। का हुआ था बापू, बापू? हाँ? का कभी इनके बापू लौटी हैं? हमार उम्र ढली गए, 20 साल बीत गए। अब बापू का गोहराथिन, बापू मर वराए गए तोहार। अही तो खाए रहे चबाए, तही खाए चबाए है। हाँ, लेकिन अभी खाना खाए चबाए के बारी आई गया। बना खाना कि नाई? हे माई, बस ये बतवा चढ़ा ही, हदलिया होइगा है, सब्जिया काट के छौके के माई, बरवा छोड़ दे माई, बहुत पिरात है माई, बहुत पिरात है। अरे माई छोड़ दिया। अरे वहाँ लड़के भुखान बाटे, अगुआरत है, खाना दे दो, खाना दे दो माई। अब ये तू बतकही करत है ऑडियंस लोग से। अरे मोटका, बहुत शक्ति आ रही है, अतना ना देतन खाए का ना, तो और कहाँ कितना मोटाई के बाढ़ के बादर होई जाती हो। बस माई, आप जाओ बहरवा, हम लेके आई था खाना, लाई था माई, हम बाबू लोग के लिए लाई था। जल्दी लेके आओ, ना ये जौन झटवा बाटे ना, अभी पकड़े भर हैं। अब की ना, वही चूल्हिया में झोंक देब, झटवा मार पूरा जरी के स्वाहा हो जाई, जानी कि नहीं? नहीं तो कल्ले में बना के लेके आओ खाना पानी जल्दी से। हाँ। ठीक है माई, हम लेके आए थे माई, ठीक है। हाँ, छोड़ दियो। हाँ, जल्दी जल्दी बनाए के दे दे खनवा ना, हमार माई झटवा हमार सुलगाए दे। एक बार सुलगाए दे रही हमार झटवा, तो कैसे तनी मनी बाढ़ गया है। अब की सुलगाए दे तो हम कहूँ मुँह देखाए लायक नहीं रह जाब। लो जल्दी से दे दे खनवा बनाए के। क्या भैया, भुलाए गया कि याद है? आजा जाए बाटे बिटिया देखाई। हाँ, अगर अच्छी लागी तो लगे दिन ठिकाना दई आवा जाई। चलो, चलो, तैयार होई जाओ, अपन हाली से चल चला जाए। अरे अम्मा, भुलाने ना आए रहन, वह आए रहन दीदी के जनावे कि दीदियो तैयार हो जाए, दीदियो चल चला हमरे सथवा, अपने भाभी के पसंद करे। कौनो जरूरी ना है भैया, ओका ले जाए के कौनो जरूरत ना है, हाँ। और तोहार बहिन ना है, उनके सबके बतइबे नहीं करे हन कि ये हमरे घर में रहती, बस हम कहन हमरे घर के नौकरानी हो, नौकरानी। एका ले जाए के ना अपने घर के बेइज्जती ना कराओ, तोहार बहिन ना है, सौतेली बहिन हो, सौतेली। ए अम्मा, चाहे सौतेली हो चाहे सगी हो, बहिन तो बहिन होती ना, तो अच्छा नाहीं लागत है ना। अब बहिन हुआ हमार, वो देख ली, अपने भाभी पसंद कर ली, चलो चलो अम्मा, बेइज्जती हुई, अच्छा नाहीं लागत है, एक घर के सदस्य घर ही छोड़ के जाए। लिया चलो अम्मा, नहीं तो कैंसिल रखो, हम नहीं जा पाए। अरे सब ना अपने मन के होई गया, मन बड़ होई गया, मन बड़। जब से होश संभारे है, कौनो बात नाहीं सुनते हो, झीन झीन रहे हो, सुनत रहे हो, लेकिन अब नाहीं सुनते हो। पता नहीं का होई गया है, का करा खवाई दे रे दोनों बेटवन के अपने कब्जा में कर लिए है। नहीं खाए, जौने जौने ने कहा थे, और जौन उ मानत ही, जौन उ कहा थी, तौने ने मानत है। दोनों कुली एक पास से रहा था, एक पास से। जाओ, जाओ दादा, जाओ, जनाई जाओ, तैयार हो जाओ, जाओ। ए दीदी। का हमार बड़का बाबू? हे दीदी, जाओ तैयार हो जाओ, और भाभी का अपने देखे चले के ना, तो इसे हम सोची था तू चल चलो साथे अपन देख लियो, पसंद कर लियो। देखो तुम्हें तार भाभी अच्छी लागत ही ना, आखिर तोर सबके साथे रहे का है, तब चलो, चल चलो तैयार हो जाओ। ए बड़का बाबू, का हम्मे लेके जाबो? रहे दो, हम अइहे भाभी तबे देख लियब ना, वीडियो कॉल पे देख लियब। माई के परेशानी होत है ना, अच्छा नहीं लागत है हमें कि माई उदास होई के ऐसे लड़की देखे जाए। तो एक काम करो, आप सब चला जाओ, देख आओ, हम बाद में मिल लेबे, अइहे घर तबो हम मिल लेबे, ठीक है? आप परेशान ना रहो बाबू। ठीक है, तब अब भाभी आवे से रही, काहे कि जब तू नाई जाबो तो केहू नाई जाई हो, जान लियो। अरे, काहे ऐसन बात करत हो बाबू? काहे ना करो, काहे तू जानत हू। हाँ, तो ज्यादा नौटंकी ना है, अपन जाओ, जल्दी से तैयार हो जाओ, चलो मेरे साथे। अच्छा ठीक है भैया, हम जाइत है, तैयार होइके आइत है, ठीक है? हाँ, जाओ। धीरे धीरे पाँव धरा बहुरिया हो, सरके ना चुनरिया। धीरे धीरे पाँव धरा भौजी हो, सरके ना चुनरिया। धीरे धीरे पाँव धरा बहुरिया हो, सरके ना चुनरिया। पापा मम्मी छूट गइले, मायका भी छूट गइल। पापा मम्मी छूट गइले, मायका भी छूट गइल। आइ गयू सासू जी के गलिया हो, सरके ना चुनरिया। धीरे धीरे पाँव धरा बहुरिया हो, सरके ना चुनरिया। धीरे धीरे पाँव धरा भाभी हो, सरके ना चुनरिया। आ दुलहिन, चलो घरा में, चलो, ले चलाओ। हाँ, हाँ, अम्मा, ले चलो, ले चलो दुलहिनिया के घरा में। सासू अम्मा, गोड़ धरित है। खुश रहा दुलहिन, खुश रहा। दूधो नहा पूतो फलो। ए सासू अम्मा, का खाबू, का बनाई दी तोहरे लिए? अरे दुलहिन, खाना बनावे के छोड़ाओ, कुल चिंता ना कराओ। है ना एक ठो नौकरनिया, वह अपन बनाई चुनावत ही। अब 20 साल से बनावत ही, आज से नाई। तब बनाई बनाई, रहे दो तू बना बनावे के। वह आराम करो, जैसे हम आराम करते से तू आराम कराओ। तू काम धाम करे के जरूरत नाई है दुलहिन। हाँ। अरे अम्मा, ई काव कहत हियो? उ हमार नंद हुए। अबही तो बेचारो करते रही, अब हम आए गए हैं, तब अब हम करब सासू अम्मा। आप हमसे बताओ कि काव बनाई दी, और हम जाए के बनाई देत है। अब हमार नंद रानी आराम करे, अब उन्हें काम करे के नहीं जरूरत है। कवन नंद? कैसन नंद? ए दुलहिन, आ तो गई हू या घरे, लेकिन या घर में आपन चलावे के कोशिश ना करियो। अबही तक हमार चला तो हमेशा हमार चली, जानू कि नाई? 4 दिन का भी आए नाई भय तो है, और उन्हें अपन नंद बनाई लियो। हम कहन तुम्हें से उन्हें अपन नंद बनावे का नाई जरूरत है, तुम्हें का अपन नंद बनावे के। हमार बिटिया नाई हुए, समझू कि नाई? ऊ यह घर के नौकरानी हुआ, नौकरानी, वसे ज्यादा कुछ नाई। ऊ ये घर के नौकरानी रही और है और आखिरी दम तक रही। हाँ, जब तक एकर सांस ना निकल जाई। ई का कहत ही सासू अम्मा? हाँ, और कान खोल के सुन लियो और समझ ही जाओ। फिर अगर हमसे ऊपर के चली ना तो फिर ठीक नाई खाई दुलहिन। तो सीध कायदे से चुपाई मार के एको काम छुए के नाई बाटे। अपन कमरा में सूतो, बैठो, आराम करो, काम एक भी नहीं करे के, बताई दी था। ए भाभी, आप काहे परेशान होत हो? 4 दिन के आए नहीं, मेहंदी छूटा नहीं तोरे हाथे में कि तू काम काज करे चल दियो हमरे होते। नहीं भाभी, तू आराम करो, काम हम कई लेबै। हाँ, जब आई काम करे के बेरी तब आपन करियो, लेकिन अबही हमार काम करे के समय है, तो है नहीं, अपन तू आराम करो। हाँ, भैया के साथे बैठो उठो, अम्मा के साथे बैठो उठो, और बाकी सारा काम काज हम घर के देख लेब, और आगे भी देखत रहन, अभी भी देख लेब, और आगे भी देखत रहब। आप परेशान ना हो भाभी, जब हम हैं तो क्या गम है। अभी नई नई शादी भा, एंजॉय करो तू, हम बाकी सारा काम काज देख लेब, ठीक है, परेशान ना रहो। सुने दुलहिन, सुन लियो कान खोल के, उहे करत रही और उहे करी, तुम्हें करे के जरूरत नहीं है, जाओ यहाँ से। ठीक है सासू अम्मा, कौनो बात नहीं है। बेचारू हमार नंद कितना झेलत है। माँ हुए लेकिन माँ जैसन प्यार तो हमें नाय देखात है कबो किहे हुई है। सौतेली माँ हुए ना, यही से लागत है सौतेला व्यवहार करते आए ही हमेशा हमेशा के लिए। बेचारू हमार नंद कैसे सहत हुई है, हम नहीं समझ पाइत है। आज तक इतना हमें महतारी, बाप, भाई, बहिन सबके प्यार मिला, तब्बो हमें कम लागत रहा। और ये केहू के प्यार नहीं पाई, बेचारू कैसे रहत हुई है। इन्हीं जियरा से पूछो इनके ऊपर का भीजत हुई। मने हमरे मर्दे का खाए चबाए लिहिस, वही दिन ना टोके हुअत, हमार मर्द जात रहा बम्बई कमाए, तो आज हमार घर दुआर, जर जमीन जायदाद, हियन तियन काव ना ये रहत हमरे पास। हमरे दू ठू लड़के बिन बाप के होई गए, यही का दियन हुआ, यही का। ये टोके रही, हमार मर्दा जात रहा बम्बई, टोकी तैसे हमार मर्दा मरी गए। एका हम माफ करब? हम एका जिंदगी में नहीं माफ करब, जिंदगी आखिरी दम तक, आखिरी सांस तक ना एका हम माफ करब कब्बो। नफरत करे हम जिंदगी भर और नफरत ही करब। देखो बाबू, ऐसे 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 करबो तो हो जाई, इतना आ जाई आंसरवा। सही में दीदी, ते समझाए देले ना तो हम एकदम समझ जाइत है। इतना मास्टरवे समझावत है तो हमरे दिमाग में नहीं बैठत है जितना ते समझाए देत है। बहुत अच्छा पढ़ावे ले दीदी, बहुत अच्छा। वैसे दीदी ते पढ़ऊ नहीं जाते, तोरे कैसे इतना कुल आई जात है, नहीं समझ पाइत है। बस दिमाग ज्यादा है थोड़ा सा हमरे अंदर, और का, ई नाते और कौनो बात नहीं है। हाँ दीदी, लागत है ई बात है। कितना कड़ी कड़ी सवाल ते लगाई लेत है, जवाब दे दिए थे। और हम इतना पढ़ी थे, कॉलेज रोज जाए थे, लेकिन मैं दिमाग में नहीं बैठा था, तोसे फिर आई पूछी थे। लेकिन दीदी सही में जब से हमें पढ़ावे लागे ना, हम क्लास में बहुत अच्छा रैंक पे है, बहुत अच्छा नंबर लेके आई। हाँ बाबू, ऐसे पढ़ो, दिमाग लगाओ और आगे जाबो, ठीक है? ठीक है दीदी, लाओ हम जाई कॉलेज, नहीं हमार देर होइ जाई। हाँ बाबू, टिफिन पैक कइ दिए ही और खाइ लिहो, नाश्ता कइ लिहो, तो ओकरे बाद में तबे जायो, नहीं तो माई हम्मे बोलिहैं। हाँ हाँ, ठीक है दीदी। वैसे नंदरानी, कैसे तू पढ़ाई लेती हो? सुने हन कि तू बचपन से नाहीं पढ़ी लिखी है, हाँ? और जे नाहीं पढ़े लिखे रहते, तेकरे तो जानो कुछ नाहीं आवे चाही ना, ई कैसे तू पढ़ाई लेती हो? और वो भैया कॉलेज में हैं, तबो तू कॉलेज के लड़का के पढ़ाई लेती हो, वो कैसे हो नंदरानी? अरे भौजी, कहे नाहीं, बस पढ़े के ना दिमाग चाही, बाकी चाहे केहू पढ़ा लिखा हुए ना हुए, ओ हिज्जे लगाई ना तो का नाहीं का होइ सकत है। गलत कही थे? गलत तो नाहीं कहत ही, पर कुछ दिमागो में हमरे बैठा नाहीं तोहार बतिया। हमें समझ में ना आता कि तू कैसे पढ़ाई लेती हो, पढ़े भी नाहीं हो। कुल छोड़ो भौजी, जाओ अम्मा का बुलाए लाओ, खाना परस दी था, खाई लियो, तुहू खाई लियो, सब खाई लियो, ओकरे बादे हम खाई, तो फिर माजी धोई वही लागे। ठीक है दीदी। भौजी हमार कहा थी कैसे पढ़ लिख लिया थी, नाहीं पढ़ी लिखी हूँ, लेकिन हम भौजी का का बताई कि जब सब खाए पी लिया था, सब सोत जाता है, खास करके माई, तब हम जाए के इनके दुआरी, उनके दुआरी बैठ के अजवरे में, और वहीं हम लाइट के नीचे पढ़ी था है। तब हम जौन बाबू पूछत था, तब बताए पाई था, नाहीं तो हम नाहीं बताए पौतन। अब भौजी का का बताई, नाहीं पढ़ब लिखब तो अपने माई और बाबू का सपना कैसे पूरे करब? उनका सपना रहा हमार बिटिया कलेक्टर बने, तो यही से हम चोरी चुपके राती के पढ़ा करी थे। जैसे हम पढ़ाई करब तो कलेक्टर बनी जाब। इसे हम दिन में तो छुट्टी पाई तो नाहीं, कामे काजे में भिड़ान रही थे, इसे हम राती के पढ़ाई करी थे कि अपने हम माई बाबू के उ सपना पूरे कर सकी। दीदी, भौजी, भौजी, तू यहाँ कब आयु? अभी आए दीदी, लेकिन आप पढ़ाई करत हो और रात के 2-2 बजत है और तू कहते हो कि हम पढ़तो वढ़तो नाहीं है, बचपन से नाहीं पढ़े ही, तो ये अचानक कैसे 2 बजे कॉपी किताब लेके बैठी हो? ए दीदी, माई से ना कहा जाई, हाथ जोड़ी थे, हाथ जोड़ी थे, माई से ना कहा जाई। नहीं माई हमें रतियो के पहरा दिए लगी, हमें नाहीं पढ़े दिए। भौजी, हमरे माई बापू के बचपन के सपना रहा कि हम बड़ी होई के कलेक्टर बनी, लेकिन जब बापू हमें छोड़ के चला गइन, हम जानी थे ए दुनिया छोड़ के नाहीं गइन, भले से हमें छोड़ के चला गइन, ए दुनिया में ही हमार बापू, हमें एहसास है। हमार माई तो रह नाहीं गई, लेकिन हमार बापू जब गइन तो ओकर दोखी माई हमें रखे लागी कि हमरे वजह से बापू चला गइन दुनिया छोड़ के, इसे हमरे साथ सौतेला व्यवहार करे लागी। उ सब खुशियाँ हमसे छीन ली। बापू के जाए के नाते हमार पढ़ाई लिखाई सब कुछ बंद करा दी, लेकिन हम फिर भी यह गांव के प्रधान से गएन, हम गिड़गिड़ानेन, हम बोलेन कि हम पढ़े चाहित है और हमरे अम्मा का भी ना पता चले, तो वो हमार दुख समझिन और हमें हर महीने फीस के पैसा दियथिन और हम रात के जब हमार माई सोए जाथिन तब हम रात के कॉपी किताब उठाई के पढ़ी थे और दिन में काम करी थे। और अभी भी हमार पढ़ाई जारी है। इसे बाबू जब पूछाला कौनो चीज तो हम फट से बताई दी थे, काहे कि हमहू पढ़ी थे भौजी, हमहू पढ़ी थे। हम अपने माई बापू के सपना पूरा करे चाहिए थे भौजी, हम उनके सपना पूरा करे चाहिए थे। हाथ जोड़ी थे भौजी, प्लीज my से ना बतावा जाए, ना बतावा जाए कि हम पढ़ाई करी थे, ना बतावा जाए। दीदी, कैसे कुल बर्दाश्त करत हो? कौन करेजा अंदरवा तू डाले हो अपने? कौन दिल है तोहार? कैसे कुल बर्दाश्त करत हो? कैसे मैनेज करत हो? घर के कमो, पढ़ाइयो और अपने अम्मा का अत्याचारो, सब कुछ कैसे बर्दाश्त कर ली तू? अपने भाई लोग केतना प्यार देत हो, अपने भौजाई केतना प्यार देत हो, सब मैनेज कैसे कर लेत हो तू? सही में, सही में तू बिटिया नाई हो, लक्ष्मी के मूरत हो, लक्ष्मी के मूरत। सही में आज तुहे देख के तहार महतारी बाप चाहे जहाँ होइहें बहुत खुश होइहें कि भगवान हर केहू के तोहरे जैसन बिटिया दियो। अपने बाप महतारी के लिए काव काव नाई करत ही और कितना सहत ही बच्ची। एक दिन उ दिन जरूरे आई। कहा नाई है, कबो खुशी है तो कबो गम। अभी तोहरे गम के समय है, खुशी भी ऐसा नाई ना, उ तोहसे केहू छीन नाई पाई। हाँ, तोहरो उ अधिकार मिली, उ खुशी मिली, उ प्यार मिली, तोहरे हक के खुशियाँ, तोहरे हक के प्यार केहू कबो छीन नाई पाई। इतना समझ लियो दीदी। भगवान से हम इहे दिन रात मांग कि हमरे नंद के जल्दी से जल्दी कलेक्टर बनाई दियो। हाँ, उनके दिन बहुरवाई दियो, उनके बाप महतारी के सपना पूरे कराई दियो। तो मेरे प्यारे भाई बहनों, मेरे प्यारे ऑडियंस लोग, क्या लगता है आप लोगों को, क्या ये बिटिया सही में कलेक्टर बन पाई? रात के पढ़ाई करत ही, दिन में काम करत ही। और अपने सौतेली महतारी का अत्याचार सहत ही, और जौन उम्मीद लगाए के बैठी कि एक दिन एकर बापू अइहैं और एका कलेक्टर के रूप में देखिहैं, का उ उम्मीद पूरा होई बच्ची का? का एकर सौतेली महतारी का एका कबो अपने बेटी जैसन प्यार देई? का लागत है आप लोग का? सही में इनके जिंदगी में कबो खुशियाँ आई? तो भैया बाबू लोग, अगला भाग देखना होगा तो कल रिंकी कार्टून कॉमेडी चैनल पे सुबह 11:30 बजे जरूर देखिएगा। फिर मिलेंगे एक अच्छी सी वीडियो के साथ, तब तक के लिए जय राम जी की।